कभी चाँद तारों से की हमने बातें, कभी चाँदनी में हम रोए अकेले। हो ये भी कोई मोहब्बत है जानम, इधर हम अकेले, उधर तुम अकेले। अइसे भइया रोज नेवता रहै तो का बात रहै, रोजै पूड़ी पनीर आलू दम, आहा, का बात है। अउर त अउर भइया, जहाँ हम नेवता करे जाइत है, वहीं लड़कियन हमरे ऊपर मरे लगत हिन। अबे कलुआ, तोर सकल देख के तो सारे भैंस मरि जाएं, उ तो लड़की होय। अरे बड़के बप्पा, तुहू हया का पिछवै? हम तो कही निपट गयो पिछवै से। माने भइया, सकल आपन कबहूँ देखे हो शीशा में? भगवान जब तोहें बनाए होइहैं न, उनहू एक बार बहुत चौंकि गवा होइहैं, कहे होइहैं, "अरे, मैंने ये क्या बना दिया?" अरे नहीं बड़के बप्पा, ऐसी बात थोड़ी ना है। अरे ऊपर वाला तो हमें बहुत ही सुंदर बनाना चाहता था। अरे वो तो तिल बनाया था, पूरा का पूरा गोला लुढ़क गया। और त और, काजू बादाम डालो तो हलवा भी अच्छा लगता है। अगर लड़का सरकारी नौकरी वाला हो तो कलुआ भी अच्छा लगता है। कबे सारे कलुआ, तई हमके एक बात बताओ, तोका इतना बड़ा बैग के का जरूरत है बे? अरे बड़के बप्पा, तू हमके बतावा, अपना काहे लिए हो? अरे, ई हमार बैग नाही होय बे। अरे, जौन हम लेहे बाटी, मोटकी का होय। अरे, त हमहू जौन लेहे बाटी, उन्हिन का होय। अरे बाप रे बाप, उनकर देखा, दू दू झोला कपड़ा एक नेवता में। और त और कलुआ, अगर तै कहो तो स्टाम्प पेपर पे हम लिख के दे दी, मोय पहुँचे के बाद कहिहैं, "ई भुलाई गए, ऊ भुलाई गए।" अरे चुप रहा बड़के बप्पा, अगर कतौ से बड़की अम्मा सुन लेइहैं ना, तो जान लिहा तोहें भूखे सोए के पड़ी जाई। अरे तू हमके हल्के में लेहे बाटा का कल्लू? अरे 26 के लगन, 27 के बहु भोज, 28 के शादी, 29 का तेरही। अरे 4 दिन तो लगातार छानब। अरे खाना न बनही तो ओसे का दिक्कत है हमका? अरे नेवतवा तो हमें रोजे मिलत है अब। अरे तो 29 तक खाए लेबा, 30 के फिर आई ना ऊँट पहाड़ के नीचे। ए कल्लू, हल्के में मत लिहो हमके। अरे बनवारी पाड़े नाव है हमार। चूल्हा और चौका हमहू सीखे हैं ने भइया, ताकि काल के ई ना कह पावे तोहरे बड़की अम्मा कि अगर हम न होए तो तू भूखे मर जाता। अरे ज्यादा दूर बड़की अम्मा न होइहैं ए बड़के बप्पा, अरे तनिक धीरे बोलो। अरे धीरे बोलई ओए, अगर तनिको जहाँ टाइट बोलिहैं ना, तहाँ बैगवा उठा के दे देब उनकरे मुड़वा पे। बैगिया म तो यार ऐसे लगत है कपड़ा ओढ़ना कम, ईंटा पाथर ज्यादा भरा होए। अरे बड़के बप्पा, तू 9 होवा तो उन 10 आइन, तू 19 होवा तो उन 20 आइन। चुप बे सारे कलुआ, तोरे सारे कुछो ना आवत। अरे उन 9 अहिन तो हम 18 अही, और उन 19 अहिन तो हम 38 अही। अरे बाप रे। एक बार हमसे कहत हइन कि ताली एक हाथ से नाई बाजत है, वही एक लाफा मारे काने में खींच के, हम कहे बतावा बाजत है कि नाही? अरे सही में बड़के बप्पा? अरे तौर का यार कल्लू, उनका हम डेराए थोड़ी ना है। एक बार हमसे कहे लगिन कि हमका बिना ताजमहल बनवाइबो। तब हम उनसे कहन, हम कहे हम त बिना प्लस्तर वाले घर में खुदे रहित है, तोहे बिना हम ताजमहल बनवाउब। लेकिन उनकरे सामनवा त तोहार बोली नाही निकलत है कभौ। अबे कलुआ, हम सोचित है के जाए माछी मार के फांसी ले झुटवे, यही के मारे हम नाई बोलित ज्यादा। अरे बड़के बप्पा, तू त सोचत होबा कि का लड़ी, आखिर जीत त पइबे नाही करब उनसे। अरे ए कल्लू, खाली हम देखइन में सिकिया पहलवान लगित है, अच्छे अच्छे लोग हमरे आगे पानी भरत है। काहे बिना कि सरकारी नल हमरे घरे के सामने गड़ा है। अरे बड़के बप्पा, एक बात जान लियो तू, भगवान के बाद एक मेहरारू वैसन अहिन जेकरे लाठी में आवाज नाही आवत है। लेकिन हम केहू से नाही डराइत है यार। तू त बड़के बप्पा मार खात खात होई गवा होबा बेहा, सोचत होबा दुइहै हाथ मरिहैं और का मरिहैं। अरे यार कल्लू, अंगुरी छुआ दे तो हाथ कलम कइ दे, तू हमके हल्के में लेथो भइया। कलिया, कलिया तबे तोहे बनाइन ह मुर्गा, जौन ना तौन करिन ह तोहरे साथे। अरे यार, हम तो उनकर साड़ी फाड़ डाले रहे, ई खातिर नाधे रहिन धई के। अरे छी छी बड़के बप्पा, हम तो तोहे बहुत नीक आदमी जानत रहन यार, तू तो बड़ा नीच आदमी बाटे। अरे गलत मत समझ यार कल्लू, अरे तहिन जब इतना गलत समझबे तब त और सब औरे गलत समझिहैं। काल रहा नेवता, उ दिना हमसे कहिन कि हथवा में हम मेहंदी लगाए बाटी, हमार सड़िया तनिक प्रेस कइ दियो। अब साड़ी हम कबहूँ प्रेस नाही करे बाटी, अब भाई जर तो जाबे करी, वही जर के तनिक फाटि गए। बात यार बड़के बप्पा तुम पूरी नहीं बताते हो यार। अरे यार, तुम पुछबे नहीं करते तो बताएं हम क्या? अरे बड़की अम्मा आवत ही का? अरे अबे तू लोग यहीं पहुँचा बाटा का? अरे का करे बड़की अम्मा, अरे मजा लेत लेत बोलत बतियात आवा जात है। अरे हम त लौट आए नहीं मारे, बतावा तोहे सबे के केहू के हाथ दे के बैठ जाए चाहे। अरे कोनो रोकते नाही हैं सारे, कैसे बैठ जाई? हम त हाथ दे देत है, तुरंते रोक देत है, चाहे मोटरसाइकिल वाले होए और चाहे रिक्शा वाले। अरे कोनो ठरकन के कमी ई दुनिया में थोड़ी नाही है। मेहरारून के देखिहैं तो रोक देइहैं और मर्दन एक बार कह देइहैं तो स्पीड और बढ़ा के निकल लेइहैं। सही में बड़की अम्मा, बड़के बप्पा एकदम सही कहत हैं। यही चक्कर में बहुत लोग कूटो जात है। ऐसे अपने पड़ोसी रिसिया के जात रहिन अपने नैहरे, डगरिया में एक लौंडा मिला, ओसे कहिन कि भैया बैठाए ले। अच्छा, ऊ बेचारा बैठाए लिहस और उहीं से आवत रहन ओकर दादा, देख लिहन और लगन मारे, कहन दूसरे के मेहरारू के बैठावे बहुत शौक चढ़ी रहत है तोरे। मारेन एतना, अब उनकरे आवे लगा दिने में नजर तारा। कहत हन, अरे दादा छोड़ देव, अब दूसरे का, अब तो अपनो मेहरारू के हम नाहीं बैठाउब। तोहरे खाली बतकही आवत है बस, बारात अब जाए वाला है, अबे हम तैयारो नाहीं भएन। अच्छा चला चला अब। चली भैया, नाहीं त मैटर बहुत गड़बड़ाई अगर इनकर बारात छूट जाए त।